कहाँ एका पाया तू ई? यार, हम जाने दूसर के बाटे मोबाइल, हमहिन लेहे है। हरामखोर, इहे करत या तू सब जने हुआँ जाए जाए। माई कहे कि जौन माठा ना पियावा हमका, ठंडी माठा पे गति रहत। अरे राम हो, खड़ी रहो, खड़ी रहो, आवत है। के बीच सड़किए पे साइकिलिया खड़ी कइके चला गा है। तो चाउर आटे का अगर बेच लेब तो हम जानते 300-400 तो मिलिन जाए। अरे यार, साला वजन है। एमा का बा? तिलवा आटे, ई सूजी के ढोही है। छोड़ा, इहे लेहे जात है। हाँ? कौनो भूत परेत त हियाँ ना आया है। हमार गठरी गिरी, ढूंढी के झोला हइये नहीं। अरे दादा रे दादा, का लइके जाब अब हम? हमार भाईनन का खइहें? तबे? हैं? हमार ढूंढी लइ गया ससुर के नाती, अब आ गठरी लइ जाए। इंसानियत के नाते तहा उठा देन त हमका चोरी के इल्जाम लगावत आ यार तू। कवन चोरी? देखे होबे, कहे होबे का जाई धरे आई, पहले तो एका आई लइके जाई। इंसानियत के नाम कौनो चीज ही ना रह गई दुनिया में भाई। तू ना ले यार फिर? हम नाही ले यार, कुछ तो है। तो भैया गलती होइ गई, धन्यवाद यार उठावे के बरे भाई। हमार ढूंढी भाई चोरी होइ गई, यहीं खड़ी करे साइकिल, बस तनिक चला गए इमरजेंसी बिना बस यार। हमका का पता? चला भावा, गलती होइ गई। भगवान का करी अब हम, पता नहीं कौने के मुँह देख के आज हम चला रहे हैं। कहो साले साहब, रुका। चुप, चुप, फालतू बोले सारे, गठरिया उठा के पटकब छितराई जाबे। जहाँ मिलबे छाले छाले। काहे इतना गरमात है यार? काहे ना गरमाई यार, हमार ढूंढी तिलवा सब चोरी होइ गया है और जहाँ मिलबे छाले छाले। गाँव के सारे हमारे साथ न भया यार। कहाँ से तोहार सार भए? तोहार भाई हमरे गाँव में ना कीन गया है। अरे गाँव में कीन यहाँ तो यार हम सबके सारे हो भाई। तो सार लगबे करा, गाँव सार है, हमरो सार है। तू फालतू ना बोला बस, हम अपने जीजा के सार ही बस, मूड ना खराब करा, बताए देत ही। ढूंढी तिलवा हराई गया, हम का गरमात है? भौजी, ए भौजी। का बाटे? हना लेकर ढूंढिए धई दे। के दिहिस? अरे तू आम खा, गुठली का करे गिनत हू? एक ही हमका दे, उहे खाई। हना ले। एका धई दे, हमका सुबेरे सुबेरे देहे जाऊ। चलो ठीक। ये राम रे, दांत काम ही ना करता है। अब नरम होइ गए। का बा गिरा घाप से ही? देख के हम निकल रहे। ई तो उहे बोरियो आटे जौन हुआँ साइकिलिया खड़ी रही रस्तवा में। ई खिचड़ी लेके हमरे घरे आवत रहा का? और भाई ठीक है? सब ठीक है, लेकिन हमरे हाल गड़बड़ है। का बा? अरे आज सारा दिन जान ला पनौती लगी है। अब कैसे गिर पड़े तू हियाँ आई के? अरे पीछे के भार ज्यादा रहन ना। हाँ, मैं उठा के देखे रहे। उठा के देखे रहे? अरे मतलब इतना गेहूं आज घरे ना पिसावे बरे। हाँ। तो वह देखे रहे उठा के, उठत ना रहा यार। अच्छा। हाँ, खिचड़ी लेके आए हैं? नहीं, खिचड़ी ना, वहाँ चाउरा बनावे के पड़े खिचड़ी। अरे वह चौरा यार, खिचड़ी त्योहार आटे। हाँ, तो फिर वह यार। रणुआ है? अरे यार, हमरे घर में क्यों रणुआ ना आए ना? अरे यार, ओका ना कहत ही, उ जौन बेसनवा गुड़क बनत है। अच्छा, ओका लेड़ुआ कहत ने यार। हाँ, उ है। अरे, अब की आउब तो लइके आउब। चला ठीक है, बैठे, पानी उनी पिए। बाबूजी, पानी लाओ तो। ला भैया, पानी पिया। और भले है? हाँ, भले है, कैसे गिरत परत पहुँच गए, जान ले बस। गिरत परत? हाँ, आज पता नहीं केके हम मुँह देख के निकला रहे, जान ले हमार दिन खराब है। अरे मेहरारू मुँह देख के उठत होबे, और का? नाहीं यार, नैहरे गए हैं। नैहरे गए हैं? हाँ। अच्छा, तू इन्हें अब यहाँ घपाक से गिरा, का सुनान है? तुहुक सुनान का? अरे का सुनाए ना बही रही? अरे हम ओका नाय कहत ही। अरे अपने बाबू कह दे कि स्कूटी खरीद दें। का होए स्कूटी यार? अरे आवे जाए बीच में धई लेवा कर। का बा भैया, छेनी थोड़ी मंगाऊ कोई का? छेनी हथौड़ी नाही यार, दीदी ढूंढी हमका लाद हमरे घरे के यार। चुप रहता भैया, हमरे लायन इनका केहू दिहिस है। हम लाया को चुन्नर भौजी दिही ही। देख ले। कैसे मान ली, इतनी ठोस ढूंढी हमरन हियाँ बनी रही। अरे और कतो इतनी ठोस ढूंढी बनी ना सकते भैया। भाई, होए सकत बनी होए, लेकिन लागत हमरन हियाँ के है। तू ला होबे, तोहरा गठरी में होबे, हम निकलबो त ना है भाई। अरे, वो का भगवान जानथन कौन गठरी में गया है। हम लाए सही सही दिही, कहीं माँ थोड़ा काम करे, पाँच तनी बहवाई दे खेत में, उहे बहवाई दिही ही। सही सही बोलता है ना? अरे हाँ, चलो पुछाई दी। चला। सही कहत जा दीदी, पुछवावा, हमका लागत घरन के आ हमरे। चला पुछावा तो। चला पुछाई दी, तो कहीं इतना विश्वास है, यहीं रहे आवत ही। कि तो रहा दे, चला मान ले घरे ना होए तब भाई। अरे होइया घरवा आ गया है, घरा देखाता है, चला पूछ ले एक दाईं, पूछम का हुआ है। नाहीं, आंगनबाड़ी में हम कह के जान लड़कियां पढ़ावे गई हुई हैं। अरे देख ले एक दाईं। चमकीला, तनी बहरे आवता। का बा दीदी? इनका केस ढूंढी उड़ी दे रहू? ढूंढी के बात छोड़ा, पहले काहे आँख मारत बाटेन हमका? कहाँ अँखिया मारता है इनका? भौजी भूल गई का जौन ढूंढिए दे रहू? कब तोका हम ढूंढी दीन रहे? सही सही बताओ तो कब के दे रहन ढूंढिया? भौजी समझबो ना करती, आँख मारत ही। तोरे भैये जौन लाए रहन उहे रहा है। मतलब सहिए सही हमरे भैया कहत रहन, तो कहाँ से तू उनके ढूंढी पाई गया है? वहीं से ले रस्ता में खड़ी रही, हम जानत ना रहे, नहीं लेत ना, वो खड़ी रही तो वो ले लीन ढूंढिया। अरे तो ऐसे जे राही जात रहे ओके तू ढूंढिन तिलवा चोराए लेबे? चला आए तो रस्तवे में है, ऊ घर ही ना है। चला, ई कहा घरे आए बाटा ना, तोका सरापबो करतन, मने त्योहार एक चीज ले लहा ढूंढी ऊ हो। रस्ता में चोराए लइहे तो अइहे हमसे पूछे। भौजी, तुहूँ कुछ ना समझ, तुम कहे तनी बच गए तू। आँख मारत रहे ऐसे जैसे हमका पटावत रहा है। चाहे जौन समझे भौजी, लेकिन सही से बहुत नीक लागत हो तू। चला जा, हमरे एक बिटियो बा। चला, अच्छा। चला। भैया हमरे देखात ना है ना, कहाँ गएन? हमका लगा रिसिया के भाग गएन का? रिसिया उसिया के ना जइहे, कतो होइहे। वह जा खेतों में तो खड़ा है। हाँ, खड़ा तो हाँ, चला। कहो, तू का करता है इनके खेतवा में? अरे यार, छीमी खात है। अरे जौने खेत के तो ओका मैं बीसन गारी दे, जौन हियाँ आए है छीमी खाए। अरे यार, कुछ कंसेशन करवाए के यार, दसठ कराए दे यार। कंसेशन ना, बहुत रद्दी है, वो बतावत है। आए है दूसरे के छीमी खाए, ये हमारे ना बा खेत। अरे हमका का पता यार। अच्छा, ई बताओ दीदी, जहाँ गए रहू पूछे का भवा? का बताई भैया, तोहरे बतिया सही आटे। हमका डाउट होत है, नहीं चोराए रहन ना? हाँ। हमका कहत रहे हमरन घरे ढूंढिया। ए, तू झूठ ना बोल सकत रहो, बेइज्जती करावत हो। का झूठ बोली, बेस्तरत ना, ना केहू जात रहा चोराए के ले आवा, हमरे चोरी ओरी हजम ना होत है। चला, घरहिन में तो आए है, कतो बाहर तो गए ना है। अरे, घरहिन में तो आए है, लेकिन तो वही ढूंढी की वजह से हम एक मिले झगड़ा कैली रास्ता में। मार तो ना करे। अरे, मान ले, उहुक नौबत आ गया, तुहो करे के पड़त। चला, ठीक है, घरहिन में आए है, का करिए, अब हम जाने के दूसर के धरे आए हुए। मतलब, हमका लागत अब ये समय ये काम चालू करे है का? चालू ना, मतलब, वैसन हो जात कबो कभार। नाही, ये सब ना करतन, खाए वाली चीज रही, ले ले होइया, चला घरेन में आई गई कहा। लेकिन इनहू गलती अटे। कवन गलती है हमार? बतावा, चकरोटे के एकदम बीचों बीच तू हुआँ साइकिल खड़ी करे है। अरे, तब इमरजेंसी में यार, जहाँ ब्रेक लाग गया, वहीं खड़ी कई देक चाही। देखे का तो हाईवे जिन लगाए ना, फिर ऊपरो पहुँच जाबे। अरे, इतना लंठ हम ना यही। सकलिए से तो लगबे करत है। तू आपन सकल देखा, हमका लागत तोहका नहाए होई गया एक हफ्ता। ई तो कैसे सही है जादे से एकदम। सही ना नहाए आया। ठंडी है, कौनो जरूरी ना है ना बताता नहाब। अरे, सब ठंडी से बहुत डेरात हन ना। कुछ ना, साबुन बचत है, तेल बचत है। तेल साबुन बचत है, लेकिन कितना गंधात है, ओका पहले ध्यान दे। तब का, अब कौन हमका मेहरारू लगे सोवे गया, तोहका सोवे गया, तू नहा रोज। अच्छा, ई बताओ दीदी, कहाँ गए जीजा? अरे, वो चला गा है मैच खेले। काम धंधा ना रहत का उनका? कौन काम धंधा? चला गए सुबरहिन के निकरा, खाए पे ना आए ना वैसे। का बतावा अब? फोन के रहे, कहन मिल ले तब जाया, रुके आया आज। यह दशा है। हाँ, आवा चला, यहाँ दूसरे खेते में आया है। अरे यार, अउबे कई दिन के है भाई तू? ठंडी में ये बैठे बैठे देखता एकदम जड़ाए लागे हम। चला जाए? चला। कहो। हाँ। एक मिला तो यार, मोबाइल चलावता होता है। तब का भा यार? कहते देखा छोड़ ली मोबाइल के यार। तू यार, इहे काम करत है, हमका लागत, इहे कह के हमारे हुआं ढूंढी तिलवा चोरी करे, और अब ओके मोबाइल चुरावे जाता है। अरे ना बे, एंड्रॉयड सेट है, 10-15 हजार मिल जाए वहीं। यार, बहुत बेकार इंसान है तू। आवा, तू खड़ा रहे, बोले जिन, हम सब करब। चला फिर, चला। आवा। ए, रुक, रुक, डब्बा पकड़, मोबाइल लाओ हम। कौन आसान नहीं किया ये, हम वही लेके भाग गए ऐसी ऐसी। खनवा बन गया? हाँ, बन गया खनवा। आओ, चला निकाला, हम सब हो जाए खेते से। एक ही भाई हम मोबाइल गिरा पाए हैं। मोबाइलिया तो जैसे तोहरे भैया के लागत गया है। हाँ, वही तो हमहू लागत है कबरिया। देखी, उन्हीं खइये आई मोबाइलिया। कहाँ बाटू? का बाटे? तो आई गया खेल के, अब कहीं आधी रात की तू? तो कब खेल के आई? तो मोबाइलिया कहाँ बा? अरे मोबाइलिया कौनो छीन लेहन सारे नहीं के। पता ना कौन के। वह लाए है मोबाइलिया। कहाँ से तू लाया है? ना ले। अब भाई तू ही ना आवत रहे का? हाँ, कैसे तोका पता है बे? कुछ ना। हैं? कुछ ना, अब कुछ वैसे न पूछत है। तो वैसे कैसे पूछत है तू? कहाँ एका पाया तू ये? यार, हमने दूसर के बाटे मोबाइल, हम ही लेहे है। हरामखोर, इहे करत या तू सब जने हुआँ जाए जाए। जय राम जीजा। जय राम। तू कब आया हो? अरे हम आए हैं, मान चला दोपहरवा हुए पहुँचे हैं। अच्छा, रुका है मतलब हुइयाँ ना? अरे तोहरन बिना रुका रहे यार। चला ठीक है। ये बतावा मोबाइलिया हमारा कहाँ पावत गई? कहाँ पाए काया है नहीं, जौन सब करेन नहीं करेन है। चीन्ह ना पाए, तुम तो चोरवन में टोपी लगाए है, का करी? अरे इतना तो यार ठंडी पड़ी है, चोरो खाने लगे का हम यही ठंडिया निपुरिया क्या? अरे बताओ पिछुआ लगाए का रहते? या ये तो रहा है। देखत ये इनका सब जने को ये करत है सब जने। अरे तो कहत मोबाइलिया हम पाए गिरी रही है। पाए ना है ससुर नहीं के मुड़वा में लगाए का वथी लई चली आए बाटी हियाँ ये। ए जीजा। हाँ। ये हमार ढूंढी तिलवा चोराए रहे। अरे। चला आए तो घर हन में यार, मोबाइल और ढूंढ गयो। इहे करा जाबू का थी, चोरी करबू? तोका एक दाँव बताए है, चोरी करा खतम का बताए दे करा। चला बताए देबे करब का। हाँ। का हो यार, तू दुइनो जने ये करत है? का करी, मैचे के भरोसे रहे है, जाहिर का होते में मुनाफा ना खाती है हमारे साइड। आओ चला खाना नहीं खा रहा। ये करे के बाकी रहन तोका दुइनो जने का, कमाए के जिन कहा बस ये चोरिन करबे। कोई भी काम करो मेहनत से करो। हाँ तो चोरियो करे में तोका मेहनत लागत है। ले। चोरी, चोरी करब तो रातों रात अमीर होब, और कमाब तो दिन में अमीर होब। अरे यार, अमीर तो होता है। अरे अब देख के तनी करब चोरी। चल अच्छा निकाला कुछ खाना दे, हाड़ा खान तड़तड़ाती है ज्यादा तू। चला घूम के आया है।